हे मलकिन, अपने आप पर भरोसा रखो। जब अतना बड़ा फैसला लिया गा है दोनों जने, अतना बड़ा जोखिम उठावा गवा गा है, तो कहूँ ना कहूँ जरूर ठिकाना मिली रहा है कहिया। कौनो ना कौनो जरूर कुछु ना कुछु काम धंधा मिलिन जाई। तोहरो हाथ गोड़ नीमन बा, हमरो हाथ गोड़ नीमन बा, कहूँ दोनों जने कमाए खाए लियावा जाई और जियाए लिया जाई अपने बिटिया कहिया। सही कहत हो, जब अम्मा हमरे बिटिया के जीव के दुश्मन होइ गई रही, त वह घर मा रहब ठीको नाई रहा। चलो, कहूँ ना कहूँ तो ठिकाना मिलबे करी। और का मलकिन, जब हिम्मत बाय तो सब कुछ संभव बाय। बताओ, अतनी सुंदर के हमार बिटिया, यहका मारे कुतरियान रही, अरे बहाया उगड़हिया मइहाँ। अपने बिटिया के जियाई, पालब, पढ़ाई लिखाई के अतना काबिल बनाई देबे कि उन्हें लोग का अपने करनी पछतावा हुई, अपने करनी पइहाँ। अब अपने सभे तो अपने गाँव से बहुत दूर निकल आवा गा। कहूँ अब मिल जाए ठिकाना तो बढ़िया रहा। अरे चिंता ना करो मलकिन, यह पार करो, एकरे बाद वह बढ़िया शहरी इलाका बाय। यह ई पार करो, ओकरे बाद मा देखा जाई, कहूँ ना कहूँ तो रहे ठिकाना मिलबे करी, कामो धंधा लाग जाई, चला जाई कौनो घरे वरे देखा जाई। हे मलकिन, एक ठो यह बहुत बड़ा घर देखात है, कौनो लागत है बड़ मनई घर हुए। चलो गोहरावा जाए, तो ना होई तो कौनो काम धंधा मिलिन जाई करे वरे। हाँ, सही कहत हो, अतना बड़ा घर बना है तो नौकर चाकर के तो जरूरत होबे करी। अरे भैया, कोई हव घर मा हो? अरे बहिनी, कोई हव घर मा हो? के हो भाई, काहे चिल्ला रहे हो? साहब, हम गांव से आए हैं, बड़ा दूर से, कामे के तलाश मा हन। अगर आपके घरे कौनो काम होई तो हमका काम दे दियो। हाँ साहब, हमरे दोनों जन का काम का जरूरत है। अगर आपके घरे कौनो काम होए छोट मोट और हमका मिल जाए तो आपका बहुत मेहरबानी है। ब्रो, लगता है हमारी भगवान ने सुन ली। हाँ, हमें सर्वेंट की जरूरत थी और सर्वेंट खुद चल के हमारे घर आ गए। तो बताइए, आप लोग क्या क्या काम कर लेंगे? अरे साहब, जौने आप कहि देबो तौने कइ लिया जाई। हम सब देहात के होई, सब काम कइ लिया जात है। खेते से लइके बहिरे ले, गोड़े, निरावे, भौरे, काटे, बीने, सब कइ लिया जात है। कौनो काम नाहीं बाकी है कि ना कइ लिया जाए। अरे, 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 हमारे यहाँ खेती थोड़ी ना है जो हम कटाई पिटाई का काम करवाएंगे तुमसे। घर का काम करना क्या क्या आता है? अरे साहब, घर के काम, घर के काम तो हमार मेहरारू हमें सिखाए सिखाए ट्रेंड कइ दीस, घर के सारा काम हम कइ लीत है। खाना, खाना तो हम एक नंबर बनाइत है। एकरे अलावा बर्तन माजे, झाड़ू लगावे, पोछा मारे, घर के साफ सफाई करे, सब कुछ करे हमें आवत है। चलिए ठीक है, आप झाड़ू लगाना, पोछा लगाना और बाहर का साफ सफाई कर देना, और आपकी वाइफ खाना बनाएंगी और बर्तन धुलेंगी। ठीक बा साहब, खाना तो हम एकदम से चौचक बनाइत है, अतना स्वादिष्ट कि हाथ गोड़ सब चाट लेबो। वाह, तब तो मजा आ जाएगा। लेकिन साहब, हमें लोग का कहूँ रहे के भी जगह नाई है, वतन नाई है। अरे, इसके लिए परेशान मत हो, हमारे यहाँ बहुत बड़ा घर बना हुआ है, पाँच छह कमरा तो एक्स्ट्रा खाली पड़ा रहता है, उसी में एक कमरा तुम्हें, एक कमरा उनको मिल जाएगा, रह लेना। अरे नाही साहब, हमें लोग का अलग अलग कमरा के कोनो जरूरत ना है। एक कमरा दे दिया जाए, हम दोनों लोग रह लिया जाए, हमरे दोनों लोग पति पत्नी हैं। अच्छा अच्छा, ठीक है, कोई बात नहीं है। आप लोग को एक, दो, तीन कमरे, जितने भी कमरे का जरूरत पड़े, आप लोग ले सकते हैं, आराम से रहिए, कोई बात नहीं है। देखो मलकिन, यही मारे हम कहत रहन, हिम्मत बनाए के चलो, कौनो न कौनो व्यवस्था जरूर होइगा। देखियो कितनी तगड़ी व्यवस्था होइगा। लेकिन हे बिट्टी पापा, पूछ लियो, देखो कई पैसा दीहैं पगरिया। भैया, हम ई पूछत रहन ना कि पगार वगार कितना मिली महीनवा का? पगार, पगार की टेंशन आप लोग मत लो, जितना पगार हम लोग देंगे ना, उतना आप कहीं भी जाएंगे नहीं पाएंगे। बता दो ब्रदर, ताकि तसल्ली हो जाए इन लोगों को। आप थोड़ा ज़्यादा काम करेंगे, इसलिए आपको 20,000 पगार मिलेगी महीने का, और आपकी वाइफ का काम थोड़ा कम है, तो इसलिए उनका 15,000 महीने का मिलेगा। अरे मोरी माई, 20,000? 20, 21, 22, नहीं, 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 20, 10, 30, 31, 32, 33, 34, 35, 35,000 महीना के मिली। अरे बहिनी, अतने महीना के बहुत खाब दोनों जने, तो महीना के 10,000 खाई लेबै, बाकी तो बहिनी 25,000 बचत बचत होई। हाँ, और एक बात मेरा और सुन लीजिए, रहना, खाना और कपड़ा लत्ता सब आपको यहाँ पर फ्री मिलेगा। लियो बहिनी, खाना पीना नाई खरीदे के बाटे, 10,000 वहू बच गए। कपड़ा लत्ता नाई खरीदे के बा, 5,000 वहू बच गए। सही कहत हो बहिनी, जब भगवान दियत है तो छप्पर फाड़ के दियत है। और हाँ सुनिए, ये हमारे बड़े ब्रो हैं। ये एक बड़े अस्पताल में डॉक्टर हैं और मैं वकील हूँ। दिन भर हम दोनों अपने अपने काम पर रहते हैं, शाम को घर आते हैं। और हाँ, शाम को आए तब नाश्ता चाहिए टाइम से, और फिर शाम का खाना चाहिए, और फिर सुबह का नाश्ता चाहिए टाइम से, फिर सुबह का भी खाना टाइम से रेडी कर देना, क्योंकि हम लोग अपने अपने काम पे जाते हैं, दिन भर घर पर नहीं रहते हैं। ठीक बा साहब, आप लोग जैसे जैसे कहबो वैसे वैसे करब। आपके बहुत मेहरबानी है हमारे ऊपर। अरे भैया, आप लोग हमरे सबके ताई भगवान हो, भगवान। अरे नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं है। अच्छा ठीक है, अब आप लोग अंदर जाइए और वहाँ आप फ्रेश हो जाइए, नहा धो लीजिए, फिर उसके बाद में हम बता देंगे आप लोगों को कब कब कौन कौन काम करना है। ठीक है भैया, चलो आप लोग, हम सब आइत है। हे मलकिन, ये लोग मनई नाय, देवता हैं देवता। देखा थी मलकिन, अतना बड़ मनई हुए के बाद अतना इज्जत से बात ये लोग करत हैं। अरे हम तो सुनेन रहा ना कि पैसा आवे के बाद में मनई बहुत घमंडिया हो जात है, लेकिन इनके सबके देखो, अतना पैसा कौड़ी के बावजूद कितना विनम्रता से बात करत है, कितना अच्छा है, कितना प्रेम से बोलत है। चलो मलकिन, थको भी लाग है खूबे और भूख लाग है। चलो नहाए धोए के आराम से खाए पी के तनी आराम करा जाए। चलो अंदर। अब जौन भगवान करिहें, जौन ठीक है करिहें। जानत हो, अपने सबका भगवान बहुत अच्छे जगह पर भेज दिहिन है। बढ़िया पढ़ा लिखा मनई है, अपने बिटिया के पढ़ावे लिखावे में मदद मिल जाई किंची। कहित है मलकिन कि अब तो हम अपने बिटिया के यहाँ अफसरे बनाइब। हाँ, हाँ, जरूर बनाए अफसर, जरूर। अरे अउतियो मलकिन, कतना खाए लिहो, चली नाई पावत हियो। अरे बिट्टी बप्पा, अतना बढ़िया खाना, अतना बढ़िया खाना कि अतना बढ़िया खाना तो हम अपने जिंदगी में नाई खाए रहन। कमरवा में तो किंचो गर्मी नाई लागत रहा, जैसे मानो वमहन एसी लाग रहा हुए। हाँ पागल, एसी तो लागे रहा, तब भाई तो ठंड रहा। किंचो भर गर्मी नाई लागत रहा। हम तो यस सोएन, यस सोएन कि कौनो कहे के जवाब नाई है। ना एक्को मासा लागे, ना एक्को माछी लागे। आ बहुत बढ़िया कमरा रहा। अब घरे घरे देखो, ले मासा भिन भिन भिन, ले माछी भिन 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 भिन। घरे तो सुख से आराम से सोए के मिलते नाई रहा। अरे बिट्टी तो हम सवाइ दिहन, तब से किंचो उठबे नाई करिस, आराम से सोवत ही। अरे बहुत अच्छा मालिक हैं, देखो दुइ डिब्बा दूधो लाइक धइ दीन बिट्टी पियावे के ताई। हाँ, भगवान हम्मे लोग का बहुत अच्छा जगह भेज दीन। अब हिये मन लगाए काम करा जाए, इन्हीं लोग के संरक्षण में रहा जाए और बिटिया के यहाँ बढ़िया से पढ़ावा लिखावा जाए, आराम से जिंदगी हमारे लोग के कट जाई। अच्छा चलो चलो, अब बहुत घूमी टहरी, घर कुरिया देखियो, नाई बिट्टी जाग जाई तो रोवे लगी। चलो अब।